यह देखवाई के परा है इनके, संहाई लागत बा इनके। उठत हयो कि नाहीं, सुतले रहबो? हे। के हुए? के हुए हो? के हुए? अरे के हुए? हम हुए, हरिया ताको, नहीं उहानो तो बाहर आई परो। अरे तू हो, हम तो चौंक ही गए नहीं के हुए। खाए रहे ना तो उहाई लागत रहा तो हम कहन लाओ यहीं तनके ओठंग ली। जब एक थरिया भर के खाई लेबो तो उहाई लागी नहीं? हिसाब से खाओ तो उहाई ना लागे। कहन है आज एकादशी हो, भूखा रही जाओ, बकिर एक रोज बिना अनाजे कनका नाई चलत। भाई देखो, तू भूखी रहो, हम तो अमी नहा नाई करत ही। जब हम नाई कहियो भूखा पियासा ही तो हमसे नाई रही जात। नाई रही जात, नाई रही जात। एक रोज कोनो बरमक दिन हो नाई रह पेउते हो। पसेरी पसेरी भर खात हो तो कैसे भूखा पियासा रहो? ऐसन बा पसेरी पसेरी भर काउ कहत हूँ? अरे जितना पेटवा में अमात है उतने तो खाई थे, पिठिया में थोड़ो डार ली थे। आ रहो भूखा पियासा चाहे ना रहो, दान पुण्य करबो तो ओकर फल तुही मिली, हमें थोड़ो दई देबो। खाई लियो एक थरिया पसरिया हो, हाँ? तुहे नाई मालूम बा कि आज एकादशी हो तो गन्ना उन्ना लागी कि नाई पूजा पाठ करे के? अरे तो बहिन 11-12 बजत वही जुनिया से गन्नवा सझोक जुनिया लागी ना, ले आई। ले नाई आई, अब की गाँव भर में केहू गन्ना नाई बोई गए बा, सब हमरे खेत लखत होई, जा वहीं बैठा रहो, रखाओ, केहू तूरे ना पावे। अरे आज ढिठवन हुआ तो दई देबो काद गन्ना, केहू तो घट थोरो जाई। काहे दई देई केहू के? सबके खेत बारी पर बैठावे के नाई चाही, बोवे के नाई चाही, दान के चौरा बैठावे, सबके बांटी हम। भाई देखो, जो हमसे केहू मांगी तो हम मिनहा नाई के पाइब। अच्छा ले, मिनहा नाई के पेबो तो लुटैबो तू। तेउरी से हमरे नाई रहा है गन्ना, तो हमें एक ठू अघोड़ा नाई केहू दिए रहा दलिद्दर भगावे के। तो यसो हमरे बा तो हम काहे केहू के दियई, जे हमें दिए रहा तेहिक तो दियई। हमार भाई ना ला हो जो तो अक्को गुल्ला गांठ नाई फोरी पाइत। जाओ रखाओ, और अक्को उखड़ी केहू के दई दिए होबो तो लई जा माचिस, आग लगाई, जब कुल जरी के स्वाहा होई जाई, वही लागे छुट्टी पाई जाबो। यतनी रद्दी मेहरारू तो पूरी दुनिया में न हुई। ई लोटा के यहाँ लाग धरी से? हम ही धरेन है और के धरी? काहे? हक के आए हो तो यहीं धई दिए हो, अंगनो में नाई धई पावत रहे हो? हाथ होथ मटियाए हो कि गए हो ऐसे सूती गए हो? काहे वैसे सूती जाबे, इतना हमरे अकिल नाई बा का? उहे तो नाई बा, उहे हुआ तो काहे हमें इतना फैहाए परत? देखो भाई, हमें चमकाओ और बिराओ ना, ठीक बा? जात ही रखाइब, नाई एक्को गुल्ला केहू के दियब, ठीक बा? जाओ यहाँ से अब। हाँ ठीक बा, जात तो हई, लेकिन हम आपन उखड़ी चीन्हित है। अगर एक्को उखड़ी केहू के दई दिए होबो, हम जानी पाई, तब तोहर भद्रा उतारब। पाँच उखड़ी ले आयो चढ़ावे के और दो तीन ठो ले आयो चूहे के। और हाँ, थरिया में आपन लिहे जाओ चंदन उंदन और पैसा कुछ मीठा उठा और टीक लियो पहले, तब वही लागे काटो थान, नहीं पहले कटही लागो। अरे यस समझावत हूँ तू हमें जैसे हम उल्लू हई। हइये है, ओमे काव कहे के बाती बा। कहाँ है ललका जिज्जी, देखा नाई परत ही, घर ही काव बनावत ही। ललका जिज्जी, घरा नाई है का? अरे हई, कहे नाई, काव कहत हिउ? अरे जिज्जी, कुछु नाई, काव करत रहिउ है? काव करत रहन बहिनी, आज तुलसी विवाह हो, उहे कुल जुटावत जुहावत रहन हो, नहीं तैयारी करत रहन। अच्छा, अरे तू निपटाए लिहू काम उम? अरे हाँ, निपटाए लिहन आधा तीहा। कहत रहन जिज्जी, गन्नवा पाए हो कहूँ? कहाँ पाएन बहिनी, अब देखो नाई होई तो खरीद के मंगावे के परी। आ काव खरीद के जिज्जी, उहे छठिए कुल काट काट के बेचे रहिन, जवन बचा रहा उहे कुल बेचत हइन, बासी ओसी। अब बहिनी नाई बा तो का करी ले, अब जेकरे गउँवा में बा ते मांगे देवन करी तो का फायदा बा। जिज्जी हम तो कहत रहन दाँव पाओ, चलो केहू में से काट लावा जाए, मांगे कमवे खतम। जाओ दखिना, तोहार आदत नाई छूटी। मजाक करे तोहार आदत परी बा। मजाक नाई जिज्जी, सही कहत हई। मंगबू, केहू आधा टुकड़ा दिए, ऐसे ज्यादा केहू दिए ही नहीं। और चलो दो चार उखड़ी जवन काम हो तवन काट लावा जाए केहू में से। केकरे में चली जाए हो? बड़की जिज्जी में। अरे जिज्जी, उनके इतना मोट मोट उखड़ी बाटे ना, एकदम रस से भरा बा। आज भूखी है, दो तीन उखड़ी तो हम वैसे चुहि डारब सझवा के। आ नाई दादा, हम नाई जाब उनके में। वहीं औरो पेड़वा के तरा तूरे नाई रहन, दो चार ठो औरा गिरा रहा, जौन की बीन लिए रहन है, तवन जाके इतना गरियावत रही, इतना गरियावत रही कि काव कही ले। हमार हिम्मत ही नाई परा कि हम बताई दी, हम ही बीन के लायन है। कहत रही, का जनी कवन हमार तूर के लिहे चला गए है। हाँ, तो यही मारे कहत है जिज्जी ना, वो मांगे नाई दी हैं, मांगे अक्को उखड़ी नाई पैबू, बहाना मार दी हैं। और चलो दाँव पावा जाए, वनही में से काटी लावा जाए। लेकिन दखिनहा आज भूखी है, हम चोरी नाई करे के चाही। अरे तो एका चोरी थोरो कहतिन, भगवान तो देखते हैं। चोरी कहाँ से भई? बहिनी हमरे ढेरिये लागत बा, बकिर कहत ही तो चलो। हाँ जिज्जी चलो, उहे अपन चोखरका गिड़सवा ले लियो, जौने एक दाई मारे कटी जाए। जाओ तू निकाल के लेके आओ, तब तक हम एक दाई देख आई बड़की जिज्जी हैं कहाँ। देखत ही कितनी मोटी मोटी उखड़ी बा। हाँ देखो कुल निशान बनाए ही उखड़िया बान्ह बान्ह के। अरे जिज्जी चाहे जितना निशान बनाए हुए, चढ़ावे भर का चूहे भर का तो आज काटी लई चला जाई। अच्छा हे दखिनहा, भाई यहाँ बोलो ना कि जाने आई के उखड़िया में लुकानी हुए, हाल देना काट के भागी चलो यहाँ से। ललका जिज्जी हम काटत है, तू इकट्ठा करो, ताका करो केहू आवे ना। हाँ दखिनहा काटे रहो, काटे रहो, केहू नाई आवत बा, केहू देखाई नाई पड़त बा बहिन, हाली हाली करो। हाँ जिज्जी काटत है हम। दखिनहा रही दो, काम भरे खोई के बाय। हाँ जिज्जी बस तू ताके रहो, एक थान और काट ली। अरे बहिनी, चल भाग चल, मारे डर के लागत बा हमरे। कहूँ पकड़ जाब तो जानत ही बड़ी बेइज्जती होई पूरे गाँव भर में। कमवा भर के होई गए, रहे दे बहिनी अब। हाँ जीजी, केउ नाई आवत बा, चलो भाग चला जाए, अब काम भर के होई गए बा। ई हमरे गन्नवा खेतवा में के बोलत बा? ई के हुए हो कि हमरे गन्नवा खेतवा में गन्ना काटत बा? अरे दखिनहा, ई तो बड़कनू आई गई, अब का होई हो? अरे जीजी, हमरे कुछ समझ में नाई आवत बा, का करी? पकड़ी गए। अरे दखिनहा, अब घोर बेइज्जती होई पूरे गाँव भर में रे मोरी मैया। के होए हो? ई तो तोहरे सब जैसे ललका दखिनहा लागत ही है उ। हे जीजी, चलो बड़कनू से माफी मांग लिया जाए, ओकरे अलावा कौनो चारा नाई बाटे बचे के। काहे नहीं बोलत ही हो तोहरे सब? एक तो चोरी करती, ऊपर से ढिठाई। नाई दखिनहा, चलो भाग चला जाए। हे, हे, भागो ना, रुको तो रुको। हे सुनो, हे, हे, तोहरे सब भाई ई काम ठीक नाई बाटे। एक तो चोरी करे, ऊपर से भागी जाती हो साह बने करती। अरे बड़कनू, माफ कइ दियो रे मोरी मैया, गलती होई गई, बिना पूछे काट लिए रे। हाँ बड़कनू, केहू से कहो ना, बहुत बेइज्जती होई। अच्छा ठीक बा, उठो, तोहरे सब गलती तो करबे की है, बिना पूछे काट लिहू है, बकिर कौनो बात ही नाई बाटे, त्योहार एक दिन रहा, काट लिहू तो कौनो बात ही नाई बा, लेकिन यहाँ से जाओ अब, नाई कहूँ मोटकी आई जाई ना तो तोहरे सबके भदरा उतार दी, जितना काटे है उतना लेके भाग जाओ दोनों जनी, हम कहब नाई केहू से। अरे बड़कनू, कितना नीक है हो तू। हाँ बड़कनू, राम जाने तोहरे अस मनई मिलब मुश्किल बा। अच्छा ठीक बा उ कुल, बकिर यहाँ से जितना काटे हो लेके नौ दो ग्यारह होई जाओ, नाई मोटकी एकर भनक लाग जाई तो खेतवे में पहुँच जाए का जानी लियो, भाग लियो ओकरे पहिले आवे से, नाई तोहरे सबके साथे साथे आज हमरो सामति बा। हाली हाली आओ दखिनहा। हाँ जीजी, चलो राम जाने आज बारम्बार बच गया नहीं है, जानी लो बड़कनू नाते। जाओ तोहरे सब हाली हाली, एक घंटा भर लगाए रहबू, अपना तो पकड़ी जाबू, हमहू पकड़वाई दीबू। भागो। अरे दखिनहा, दौरी आओ, दौरी आओ दादा। अरे जीजी, गिलासवा लिहे है यू। अरे भाग चलो बहिनी घरे, होई गिलासवा उलासवा, दूसर बन जाई गिलासा, पकड़ी ना जाई बस। भैया, आज अपने घर में हम अपने चोरी करवाए नहीं है, जानी लियो। चलो कौनो बात नहीं, हमरे नाते एनहू सबके त्योहार अच्छा मन जाई। बकिर मोटकी कहूँ जानी पाई तो हमार त्योहार अच्छा नाई मनी। चलो विष्णु भगवान बचइहैं हम्मे, अब तो दई दिहे हई। इहे जान लियो जिज्जी, एकदम बार बार बचन है पकड़ जाए से। हाँ बहिनी, हाली हाली भाग चलो घरे। हाँ जिज्जी, नाई कहूँ मोटकी जानी पाई ना, तो राम जाने हमरे दुई जने के तो अलगे बात ही बा, बड़कनुआ के एकदम सामत रही। अरे उ तो हइये दखिनहा, जो जानी पाई है तो बड़कनू खाना दाना कुल बंद होई जाई। अच्छा ई बताओ ले, केसे पूछ के तोहरे सब हमार खेतवा नास किहे हो, हमरे खेत मिला रहा तोहरे सबका नास करे के? हे सुनो ले, हे सुनो, वहरिया कहाँ ताकत हो? यहरिया ताको तनिका, भागत काहे है? हे सुनो, भागो ना, नहीं पकड़ झोंट वहीं पटक पटक मारब अब्बे। केसे पूछ के तोहरे सब तूरी हुए? बड़कनू दीन है जिज्जी, बड़कनू दीन है तूर के। हाँ जिज्जी, हमरे सब अपने मन से नाई तूरे नो, नहीं दीन है। कहाँ हैं बड़कनू, तनिका हमें बताओ तो। वही खेतवा में हैं, खेतवा रखावत हैं, रखावत हैं, कुल लुटावत हैं। जिज्जी, वनही से पूछ ले जाई कि हमरे मारे डर के लागत बा। नाई रुको तोहरे सब, भागो ना, रुको तो। नाई रुकब नाई। कहाँ हैं बड़कनू, जरा वनहु खबर ली तो। कहाँ है हो? आज तुहे मार मार के बदरंग कई देब हम। आए रहे तो गन्ना रखावे, तू खुदे तूर तूर दियत है हो। अरे मोटका, छोड़ दियो, मरी जाब नाई तो। मरी जाओ, मरी जाओ, ठीक बा। अरे मोटका, ना मारो, ना मारो, गलती होई गई। गलती नाई, तू जानबूझ के किहो है। अरे मोटका, उतरी जाना, ये हमारा हड्डिया हड्डिया चूर चूर होई जाई। नहीं नहीं, पहिले तुहे जब हम बताए रहे, तू गलती काहे किहो? अरे जिज्जी, बड़कनू बहुत मारी जात हैं, चलो बचाई लेवा जाए, हमरे ही सबके नाते मार खात हैं। आ नाई बहिनी, हम नाई जाब, नाई हमहू मारी जाब। मोटकी बहुत जोर मारी हमरहू सबके। जात ही हम पल्ला बंद कई के भीतरी होई जाब। जिज्जी, डरिया तो हमरो लागत, वही मारे हमहू नाई जात ही छोड़ावे। चलो भाग चला जाए। हाँ बहिनी, चलो भाग चली।